भैया, हम मुसीबत के मारा ही। यह दुपहरिया में एक ठी हमार महतारी है ना, चैन से बैठे नाय देत है। पता है तोरे सबका, चैन से बैठी का? ई सलोनिया का पढ़े पठाई तो कहीं लंच बॉक्स लइके जा दइ आवा। भला तू सबेरे 1 घंटा पहिले ना उठ सकती हो? जेठ बैसाख के घाम बर्दाश्त होत है भैया? कहत ही सलोनिया का लइ जा खाब दइ आवा स्कूले में। हमार पेपर होइ गा है, हम घरे रहत ही, तो हम नौकर भाई ओके सलोनिया के। घाम हमरे लाग जाए, कालरा धइ ले, तो हमार जीव सोचा कैसे जिए। लेकिन महतारी के हमरे तनिको चिंता नाइन। अपना फरियाए के 8 बजे, 7 बजे के जब से स्कूल भा है, तब से हमें रोज खाना पहुँचावे जाए पठवत है। भला 1 घंटा पहिले उठ के तू दुई पराठा नाई सेंक सकती हो? बाद में तैयार करिहें तो उनके लंच लाद के हम लइके जाब, घामे में दइ के आउब। और नौक जाई तो पिठिया जौन है भैया दोना कइ दिए थी, अतरा मारा थी हमार अम्मा ना कि जूता, लात, घूसा, दिमौर काटा, दुनिया भर के गारी दे थी। का का बताई तुमसे आपन दुख। बहुत जीव का काल है हमरे यह घामे मा। और ये के सलोनिया के नौकरी त हमार करे जीव कहत ना। ई हमका जब पावत है ना, जब समथर कइ दिए, जब हमें पटक पटक मारत, बहिन नाय, बहिन के नाम पर दुश्मन है। चला भैया, घामे में निकरे के कुछ फायदा मिला। देखा एक कहाँ से ई चाँद धरती पर उतरा। ला तनी अखिया सेक ले, लख ले ये का। गली में आज चाँद निकला, जाने कितने दिनों के बाद गली में आज चाँद निकला। शट अप कल्लू, फालतू बकवास करने की जरूरत नहीं है। इस तरह गंदे गाने गाने में तुम्हें शर्म नहीं आती है? पास वो आने लगी जरा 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 जरा, नैन चुराने लगी जरा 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 जरा। तुमको एक बात समझ में नहीं आती है? फालतू बकवास करने में तुम्हें शर्म नहीं आती है? किस तरह के गाने गा रहे हो? गांव देश के हो तुम हमारे? तू फुलगनवा के चाचा के बिटिया आए हो, हमार फुलगनवा के चलत है चक्कर, तो वह रिश्ता से तू भइउ हमार सढ़ुआइन। साली आधी घरवाली होत है, समझ में आए ना? जौने दिन फुलगनवा का बियह के लउबे ना, तो तोहार सारी अंग्रेजी झर जाए, तू जीजा जीजा कहत हमका डोलबू, समझ में आए? अब फालतू बकवास हम ना करते, तू करती है। यह घामे में हम तनी के गावत बजावत जात है, तौने घामे के हमें असर ना जनाए। जौन दुख हमरे मूड़े परा हो का हम ही जानी थी, तू ना जनबू। अइहो ना सोचा कि हम तुहें देखे गावत ही। अरे, उ तो हम तनी के आँखी के सामने कौनो अच्छी चीज आ जात है तो गुनगुना लेई थी। होगी फुलगेनवा उलगेनवा की शादी तुमसे, मैं नहीं जानती हूँ उसको कुछ भी, समझ में आई नहीं, लेकिन मुझे छेड़ने की जरूरत नहीं है। और अगर तुम्हारी ये आदत है कोई सामने आ जाए तुम आँख सेकने लगते हो, तो मेरी भी आदत है कि कोई सामने आ जाए तो मैं हाथ सेकने लगती हूँ। अब गा कर दिखाओ, अब गाओ तो सेक दूँ हाथ मैं अच्छे से। भैया, ई तो लाल मिर्ची आ, हमार फुलगेनवा तो बहुत शांति है। जा बाहरी, तू हमरे फुलगेनवा गोड़े धोनो नाई ना। आज के बाद तुहें निहारब ना, तू का सोचत ही अपने आप का? हाँ, तुम्हारे साथ बदतमीजी करें तो तुम मुझे शीतल कहोगे, कोई बात नहीं, मैं मिर्ची हूँ तो हूँ। चल उधर।